हम कहा थे चुप हो जा। हम कहा थे चुप हो जा। चुप। चुप। अब हमरे गुस्सा चढ़त है बहुत तेज। हमरे गुस्सा चढ़त है बहुत तेज। बस। आए, 10 साले। रुक, रुक, आज हम बताई। रुक, रुक, रुक। ले, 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 और ले, ले, और ले। मजा सुने वाले हैं साला। रुक साले, रुक, ले, और ले। दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे कहाँ रहो इतना दिन से ना दिखाई पड़ी? ना पूछा दीदी, जौन है आजकल बिजनेस में बहुत घाटा लागत है, कुछ समझे में ना आवत है का होत है। जब देखा तब ये बीमार रहत हैं, इतना इलाज करावा जात है, रोगे ना हटत है, कुछ समझे में ना आवत है का होत है, इतना परेशान है पूछा ना। एक बात बताई, बुरा न मानी, जौन तू सब भगवान का नाम मानते हैं, यही वजह से सब कुछ होता है। हम तो मनबे करी थी भगवान का, इनहीं ना मनते, न सुने, न कुछ करे। का करी, बहुत परेशान रही थी। अब तोही नहीं से कौनो उपाय बताऊ तू, जौन कुछ कल्याण होत हमरे सबके। अब हमार कहा माना, हाँ। तो एक ही पूजा कराई डाला, वही तोहार कल्याण। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। एक बार कह दिन ना, हमरे घरे पूजा ना होए, मतलब ना होए। कैसे ना होए पूजा? तोहरे समझ में ना आवत है? हजार बीमारी तोहरे घेरे है, धंधा चौपट होत चला जाता है, बिजनेस में घाटा लागत चला जाता है एकदम, तबहु दिमाग काम ना करता है। अब तो पूजा होई के रहे, तोहरे ऊपर ग्रह चलता है, ग्रह, समझते ना है? हमरे ऊपर कौनो ग्रह ना चलता है। अच्छा, सही कहा तहा, तोहरे ऊपर कौनो ग्रह नाई ना, तू खुदे ग्रह आया। या तो अब पूजा करावा और नाही तो कहा झोला झंडी उठाई आपन। कहाँ जाबू झोला झंडी लेके? कहाँ जाबू? जहाँ पूजा पाठ होत होए और जहाँ खूब पैसा होए, वहीं रहब। अच्छा ठीक है, नाटक ना कर, पूजा करा ले बस। देखा महाराज, हम कबो पूजा पाठ कराए ना, ना कबो देखे हई और ना एके बारे में जानी। अरे ओके कौनो चिंता ना ना, हम जैसे जैसे कहत जा वैसे वैसे करत जाए, होइ जाए तोहार पूजा। हाँ पंडित जी बतावें, का करे का है? अरे भैया, जहाँ पूजा होए का वहाँ सफाई उफाई करवा दे तनी से। अच्छा ठीक है, होल्ड रखे बस। हाँ हाँ, कहे ही होल्ड। हे, सफाई करा। हाँ पंडित जी, अब बतावें का करी? अरे सफाई होइ गए? हाँ होइ गए। अच्छा, अब चौक पूर दे। दे जल्दी से, चौक पूरे का है। अच्छा। हाँ पंडित जी, देखा देखा, सही बनता है? हाँ हाँ, एकदम सही है, फिट है। सही बनता है? लागत है हमार मेहरुआ सीख गए। ठीक है, होल्ड रखें। अरे होल्ड है तो है, तू करा। हाँ, चौकी लग गए, अब का करे का है? अरे कुछ अपनो दिमाग लगा ले भैया। हाँ, चौकिया पर कपड़ा बिछाए दे। कपड़ा बिछाओ जल्दी। तोहरे जैसन चार जने मिल जाए ना, तुम्हार हो चुकी पंडिताई। का हो गया पंडित? अरे कुछ कहत ना है ना, कहत है हाँ कि काम बढ़ाए रहा आगे बस। हाँ, कलसा धइ लिया? ठीक, ठीक, ठीक। का ठीक ठीक कहे हैं? अब अउबा? अरे अपने तो अटकाया है यार फोनवा पा। फोनवा रखबा तबे तो आउब भैया, फोनवा रखा। हाँ, बहुत बढ़िया तैयारी होइ गए। हाँ, ला, पंडित आइ गए। आवे पंडित, आवे। तनी गोड़ वोड़ धो ले भैया। जी पंडित जी। अरे तनी रंग उंग लगा ले भैया। देखा पंडित जी, हमका रंग से बहुत एनर्जी है। एनर्जी? हाँ। जब एनर्जी है तो चला भैया, चला। अरे पंडित जी, हमार मेहररुआ बैठ सकत पूजवा में? नहीं, नहीं, जेके के रहा शांति रहा तो वही बैठे के रहा था। आपको बैठे के। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, बगलिए बैठ सकत हैं? हाँ, हाँ, बैठावा, बैठावा, बगल बैठावा। बैठिया हो। बैठा। दीपक जलाओ। बैठ गो हो, हाथ जोड़ लिया। पंडित जी, तोसे पहले बता रहीन और आजो बतावत ही, हम पूजा पाठ कबो करे ना है ना, कौनो भूल चूक होए तो माफ किया। अरे ठीक है, भगवान भाव के भूखे होते हैं, समझा? भावना से और सच्ची भावना से पूजा कर, और बाकी जौन हम कहा वह दोहरावत जाया, आपन अकिल ना लगाया। सुन्या, आपन अकिल न लगाया, जैसे कहिए वैसे करया। अच्छा ठीक है, चुप रह तू, बढ़िया अकिल बतावे। एका पकड़ा भैया, एका एक हाथे में अच्छत और फूल लिया। एका पकड़ा भैया, एक हाथे में अच्छत और फूल लिया। नहीं, ओका नीचे रखा, एक हाथे में अच्छत और फूल लिया। एका नीचे रखा, एक हाथे में अच्छत और फूल लिया। अरे तुहें लेके है भैया, एका तू ले। अरे तुहें लेके है भैया, एका तू ले। अरे हम का करे रखा, पूजा तू सुनत है ना, तू रखा एका। अरे हम का करे रखा, पूजा तू सुनत है, एका तू रखा। एका नीचे रखा। एका नीचे रखा। अरे यार भैया, एका नीचे रखा। अरे यार भैया, एका नीचे रखा। पंडित के आय? पंडित के आय? पंडित हम ही ना, हमार बात मानी जाए। पंडित हम ही ना, हमार बात मानी जाए। अरे तू पहिले अच्छत फूल हथवा में लेता काहे ना है? अरे तू पहिले अच्छत फूल हथवा में लेता काहे ना है? ओका नीचे रखा, पहिले बताई। ओका नीचे रखा, पहिले बताई। ओका नीचे रख दे भैया। ओका नीचे रख दे भैया। ओका नीचे रख दे। ओका नीचे रख दे। समझत ना तू, एका नीचे रखा। समझत ना ना, एका नीचे रखा। अरे यार, तू पगलवा देबा का हमका? अरे यार, तू पगलवा देबा का हमका? कहाँ फंसा दिया यार? कहाँ फंसा दिया यार? एका नीचे रखा भैया। एका नीचे रखा भैया। हमें ना रखे का है, एका तुहें रखे का है, नीचे रखा। हमें ना रखे का है, एका तुहें रखे का है, नीचे रखा। अरे हम जौन कही ओका माना। अरे हम जौन कही ओका माना। कहाँ फंसाया यार? हम ही भैया कहा था, एका नीचे रख द्या। कहाँ फंसाया भैया? हम कहा था, एका नीचे रखा। फिर तू ना समझता है। फिर तू ना समझता है। अरे एका नीचे रखा। अरे एका नीचे रखा। अरे हमरे रिस लागत यहाँ, चुप हो जा भैया, चुप हो जा कहा था। अरे हमरे रिस लागत यहाँ, चुप हो जा भैया, चुप हो जा। अरे चुप होबा तू एको दाँव? अरे चुप होबा तू एको दाँव? अरे भगवान। हे भगवान। तीन बार, तीन बार। तीन बार? अरे भगवान। हम भैया बीपी के मरीज ही, मर जाब तोरे दुअरवा यहीं आज। मुड़वा फाट जाए भैया, चुप हो जा। का हो? ये वाला मंत्र कुछ ज्यादा बड़ा बोल दिए। हाँ पंडित जी, दुई टुकड़ा में बोला, छोट छोट मंत्रवा बोला। हे भैया, तोहरे गोड़े गिरी, चुप हो जा 2 मिनट। ई तभो ठीक रहन, अब बोला। ए भैया, तोहरे गोड़े गिरी। चुप! एको शब्द ना निकले चाहिए अब। चुप! एको शब्द ना निकले चाहिए अब। हाँ, ऐसे छोट छोट मंत्र होए के चाही। हाँ। अरे यार, हमारा पारा हाई होता है, चुप हो जा एकदम। अरे यार, हमारा पारा चढ़ता है, चुप हो जा एकदम। हाई बोले के रहन, हाई। हाई। अरे यार, हमारा पारा हाई होता है, चुप हो जा एकदम। चुप हो जा भैया, चुप हो जा। चुप हो जा भैया, चुप हो जा। चुप सारे। चुप साले। हम कहा थे चुप हो जा। हम कहा थे चुप हो जा। चुप। चुप। अब तुका गांजा लगा बा बहिन। हम तुका गांजा लगा बा बहिन। अब हमरे गुस्सा चढ़त है बहुत तेज। हमरे गुस्सा चढ़त है बहुत तेज। बस। आए, बस साले। अबे हमका मारा तू। अबे हमका मारा तू। हट, हट, हट। सर, सर, सॉरी। हट, हट। रोक, तुमका आज हम बताई ना। रोक, रोक, रोक। ले, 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 और ले, ले, और ले। साला, रुक, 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 आज बता, तुमको आदत बना दी, रुक, रुक, पूजा सुन ले, ले, पूजा सुना, ले, और पूजा सुन, और सुन ना। रोक, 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 अब तोका हम बताई तो रुका, रुका। पूजा सुनिए, पूजा सुने वाले हैं। साला, रुक, रुक, ले, और ले, और ले, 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 बहुत होइगा तो, हाँ। ले, और ले साले। तीन बार, तीन बार। अच्छा, एक ठो और कह देता ही। कहाँ भागत है रे? कहाँ भागत है? इधर आ, इधर आ। हे, हे, हे पंडित जी, ई का आवाए? चौक पुरवाया हुआँ, पूजा करता है हियाँ, ई अच्छा ना होए, चला हुआँ करा। हाँ? का आए? सही कहा दिया है, चला हुआँ। बस। अरे, अरे ना हो। हाँ। अरे, कहाँ फंसे यार? बस, अरे, ले, और ले, और ले, मनई बना दे। अरे, मनई बना दे। मनई बना दे। अरे, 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 साले तोका आज हम, ले, और रुक साले, तोका भाई। अरे, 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 देखा तो? हाँ, आटा लाग गा, अटवा लगाए के, अटवा लगाए के। अच्छा, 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 अच्छा। अरे, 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 मार डाले साला। अरे यार, पगलाएगा है। अरे, भागे दे हमका। अरे, रोको भैया। अरे, मार, अरे, मार डाले। अरे, पंडित, कहाँ जाता है? पूजवा होइगा? हाँ भैया, पूजवा होइगा, होइगा भैया, पूजवा। होइगा रे पूजवा, होइगा रे। हाँ, होई तो गा। बहुत बड़ी गरा रही, कौनो तरह कट गए। हाँ, सही बात है। जय भगवान की। ये ला भैया, ये ला, ये ला। अरे, हो ला, बहुत पिराता भैया, ये। अरे। कहो पंडित, जहाँ हथवा लगा दिए, वहीं आया करता। अरे, काव करी रे, पूरी देहिया पिरात बा। अरे। बहुत कठिन होत रे पूजा, बहुत मेहनत लागत है। पता नहीं लोगे रोज कैसे पूजा करत हैं। हमार तो एक दिन में हालत खराब होइगा। जा तनी दाना पानी ले आवा। ना, दाना पानी अबहिन नाय। हाँ? अबहिन कुछ नाय। अबहिन न पंडित का दक्षिणा देवागा, न उनके आशीर्वाद लेवागा। अबहिन नाय दाना पानी। हम तोका जौन है सीधा दइ देत ही 51 ठी रुपया और लइ जाए के पंडित का दइ आवा और उनके आशीर्वाद लेते आवा गोड़ छुई के, तब जाए के कहूँ फलित होए पूजा। अरे पंडित जी। हाँ? कथवा के लिस्टिया तैयार किहा? अरे, देखा ता हमरे तेरही के लिस्ट बन गया है। हाँ, तुका कथवा के पड़िया है। अब कुछ दिन कथा उथा ना हो पाए भैया। अरे राम। वाह, बैठा हाँ पंडित जी। ए पंडित। हैं? ई सरवा यूं आइगा? पकड़ सारे का, आज एक यहीं पिंडदान कराइ दी। पकड़, पकड़, पकड़ सारे का। का भैया? पकड़, टांग ले, टांग ले, टांग। काहे पकड़ा था भैया? अरे, अरे, किसम का जहाज बना दिया। लो सारे। ए पंडित जी, हम दक्षिणा दे आए हैं, आशीर्वाद तो दे दे। देत ही बेटा, देत ही आशीर्वाद तोका। लेटाओ सारे का, लेटाओ का। अच्छा, लेटा के आशीर्वाद देबा? लेटाओ सारे का, एका सारे का आशीर्वाद दे ही दे भाई। छटके ना देहा, छटके ना देहा। गाँस दिया पंडित। ई का करता पंडित? घेरा अपने सारे, घेरा अपने सारे, तुमका पूजा करी। बंद कर पंडित जी, बहुत आशीर्वाद होइगा। छोड़ दे पंडित। उल्टा कर, एका उल्टा कर। बस, बस, आशीर्वाद मिल गया। कहाँ जाते रे? कहाँ जाते? अरे भाई रे, ए पंडित, तू अपन 51 रुपया दक्षिणा ले ले और सीधो ले ले। बस, हम जाता ही, हम जाता ही। बहुत आशीर्वाद दे दिया। तो डर को मर गया। अरे भाई, अरे भाई रे, अरे राम रे, अरे भाई रे। अरे, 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 ये का होइगा? ये का होइगा? अरे ना पूछ रे। अरे, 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 संभाला, संभाला। भा का बतावा? अरे राम, का होइगा? का भा? ई पूजा तो तबो भल रही, ओमा हाथे से काम चल जात रहा, लेकिन दक्षिणवा ओमा लाठी बरसत रही, लाठी। अरे मोरे माई रे। अरे, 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 देखा, देखा, संभाला, संभाला। हाँ।